बैठावा ना यार। काहे? मेहरारू मारे आ भा, पिछवाड़ा मुरब्बा होइ गया। जब इंडिया हारी तो टीवी फूटी और बीवी ने डंडा उठा लिया। चला, ढील करा। अरे दादा रे, सचिया, ये सब ढील कर दिया है। राम राम साहब, जय राम। जय राम यार, बहुत दिन बाद देखानी हो, ये हालत में तू। अब का करी भाई, इंडिया के हार, मेहरारू के मार, उहइ झेलत पड़ा रहे हम हॉस्पिटल में। हॉस्पिटल का बे? अरे उहइ यार, जौनो भर्ती करत है। अरे तो ओका हॉस्पिटल बोलबे कि तू? अरे हाँ यार, मेन प्रॉब्लम का है ना यार, तनिक वहाँ दतवा ना, यह जिभिया काट ले यार, बोल कम पावत है। मेहरारू काहे मार दिहिस बे? अब का बताई भाई, इंडिया का मैच देखत पड़ा रहे। हाँ। और ओकरे बाद हम सोचे जीते। तो? एक कुर्सी में बकायदे लाइट, बकायदे सब कुछ धरे रहे खाए पिए वाला। हाँ। ओकरे बाद देखत आई थोड़ी देर में पासा पलट गया, इंडिया हारी, जैसे मूड हमार होइ गया खराब। अच्छा। मूड खराब होइ गया, मेरे टीवी जाए गिरी बाउंड्री लाइन के बाहर, मतलब दीवार के बाहर, खिड़की का ही। हम जान गए, तबे भौजी तोका खुनबे भई फिर। अरे यार, अब का बताई भाई, वह कहती टीवी बाहर गिरी ना, कि कहती मेहरारू गेट के अंदर। अच्छा। गेट के अंदर एक तो मेन दे तेरी मेर छक्का चौका लाग गिरे, दड़ादड़, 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 मैच भाई। काहे, मेहरारू बैटिंग करेला का रहा है? का यार रमेश भाई, मजाक करत है यार, बैटिंग नहीं करत रही यार। हाँ। अरे मारी बहुत यार, वही डबकवा से मारी, जौने हम तुझे मारे रहे। अच्छा, मतलब तोहरे मारिस ना? हाँ यार। अरे तो बैठे काहे, खड़ा है? का बैठी यार? का भाई यार, बैठबे? अरे यार, का बैठी, ऐसे बतलाई ले खड़े खड़े यार। बैठते हैं ना यार, तुम का, का भबे? अरे भाई, बैठावा ना यार। काहे? मेहरारू मारे आ भा, पिछवाड़ा मुरब्बा होइ गया। हाँ, 2 दिन अस्पताल में रहे यार। ज्यादा दर्द हो तो एक जुगाड़ है मेरे पास। बतावा भाई। आवा चला। चला। मुझे दर्द दिल का बताना था और मैच का रोग लगा लिया मैंने, मैच का रोग लगा लिया। जब इंडिया हारी तो टीवी फूटी और बीवी ने डंडा उठा लिया। मैंने मैच का रोग लगा लिया। 2 दिन तक था अस्पताल में भर्ती, अस्पताल वालों ने भगा दिया मुझे, शराबी बना दिया। कबे के बहुत दुख भरा गाना गावत है बे। के है तू? अरे हम प्रेम ही बे। अच्छा प्रेम। हाँ। भाई दुख भरी कहानी नाहीं, का बताई। जब तू चौंकत है तब तोहरे दुख भरी कहानी याद आवत है। ए चुप बे, चौंके ना यार, पे दो बोतल पे बस। दुई बोतल चौंक ले हैं, खाट में पे है, पे है। बतावा, केथा गौनैया गावत या तू ही? गौनैया कौनो हियाँ लड़का ना हुआ है जौन गावत है यार, तू बात करता। अरे तुम्हार देखत तो है, दुख भरा गाना गाय के बहाई देता, जैसे दिल टूट गया रहे तो है। दिल ना टूटा है। तब? हमार टीवी फूट गया है। टीवी फूट गया, वो कैसे बे? देखा भाई, इंडिया ऑस्ट्रेलिया के मैच रहन परसों। हाँ, रहन तो। इंडिया हार गए। हाँ बे, बहुत दुख भवा है, इंडिया हारिस तो का करी पर। तोका दुख भवा है, हमार हड्डी टूट गई सारे। आगे सुना पहले। बताओ, बताओ जल्दी। इंडिया के मैच देखत रहे। हाँ। अब बाकायदे टेबल पे लाइट सारी व्यवस्था धरे रहे हम। हाँ, तो हम बेवड़ाई करम कहाँ चुकबे? हम गए इंडिया जीते जश्न मनाए। हाँ। इंडिया गई हार। हाँ, इंडिया त हार गए। तब का भवा? बगली धरे रहे डंडा, ले मारे जमा डंडा टीवी में, टीवी जौन है बाउंड्री लाइन के बाहर, लग घरे बाहर। और तू का करबे बेवड़ा राम, तब का भवा? यतने मेहरारू हमारे अंदर। हाँ। और डंडा छोड़ के लाग मारे घसा घस, ले छक्का चौका, दे तेरी सेंचुरी पूरा। एके मतलब तोहूँ के उठा के बाउंड्री बाहर फेंक दीस, हैं? बाउंड्री बाहर चला गए म्युनिसिपालिटी हॉस्पिटल में। म्युनिसिपालिटी हॉस्पिटल बे? हाँ, वही हॉस्पिटलिया में गए, वहाँ सरकारी वाले में। हाँ, हाँ, तब का भवा? वहाँ भाई 2 दिन भर्ती रह के देखाई न गए। तो का बेवड़ा के जाए देखे, बहुत नीक सहूरो है ना, पूरे गांव के उस बनत तो है। फिर जानत है? हाँ। फिर ओकरे बाद सारे अस्पतालियो वाले भगा देहने यार। वो तो जौन आटे बेवड़ाई करे हो बे। बेवड़ाई का करे यार, तू बात करत है। अरे यार, तू हमका जानते ना यार, यार। हम तोहका बहुत अच्छे तरीका से जानी, तू जनवावा ना, तबे कुल चार लात घूंसा पावत रहत है ना, जहिन के दुआरे जात है। साले नइके का बात करत है रे तै? हम सही बात करी थी, तोहरे मरचा लगबे करत है। मुँह देखत है जैसे होइ गया है साला, एक के दुई बैठते ही नहीं, होइ गए मसान के खोपड़ी। बैग में हम सोचे जैसे होइ गए तू, का कहते हैं, तूती, जैसे पनिया दीन जात। दिमाग ना खराब करो यार, जो न भाई, एक बात यार भाई, हाथ हमार बैठवाई देते हो यार कतौ। ई आए बे, त 2 दिन ना रहे ना, गाँव सुख शांति आइ रही ही। पागल है का यार? हमका तो अस्पतालिया में शांति देखारत रही यार। अरे यार, हम शांति की बात ना करते ही, गाँव कम से कम 2 दिन तो आराम तो रहन है। अच्छा, मतलब हम यार सबका परेशान करे रही थे। और का, ये जौन तू पी लेबे, चौंक लेबे, सबके दुआरे जाए जाए जौन आटे। देखा प्रेम भाई, हमारे हाथ तनी के मोच खाए है, एक बैठवा देते क्यों से यार। अरे तो फिर हम ना जानित कहाँ बैठत कहाँ ना। अरे यार, जानत हुआ तब भाई ना बतौबे, कहा थोड़ा पे यार सार। हाँ बे, परसों ही एक बोतल दारू गिरी रही बे। कहाँ बे? चल त देखी त होए अब लेके जा। हाँ, एकरे बिना चले की हिम्मत गया है। अरे यार, प्रेम भाई कहा तई हथवा बैठवाई दे यार। अच्छा चला, एक जने बाटन बैठवा देत ही। आ यार प्रेम भाई बैठवाए दे, जान ले तोका भाई साहब इनाम देब हम। हाँ, उहे निहाद यार तोहरा जो ना खाए के धान ना, लड़किया मांगे चिउरा, 100 रुपया पाए जाए, चली जाए ठेका पे चौंके, वो बतावत ना इनाम देब। अरे यार भाई, रह दे भाई, तू चार बात सुनावत है। अच्छा चला। चला यार, उठा। अरे रुका रहा भाई, मुरब्बा होइ गया है। एक बात यह प्रेम भाई। का? मेहररुआ हमार मजाक बहुत यार, ऐसा ऐसा स्थान पे मारे है, डॉक्टरो ना देखावे लागे। अच्छा बैठा, नहीं तो भाई फिर। यही बैठा रहा, जाते लिया के आऊ बाई। देखो भाई, ठीक से बोला करो यार, मार्केट में अपनी इज्जत है यार भाई। हाँ, सही कहा था तू, बेवड़ा के इज्जत मार्केटिंग में होत है, जहाँ देखा चार लात उठत बैठत पावर रहत है न। यार प्रेम भाई, देखो भाई, जल्दी काम कराओ यार, इनाम दे क्या तो कन्या यार। इनाम दे का था, उहे पुरानी बात ना खोलवावा, 200 रुपया लै ले, उधार दई ना पावत, इनाम दई है। का बात करे यार, तोहरे मेहरारू दिन है यार, जाए पूछ ले है। हाँ, वो का देवता हमका न बतावत, चुपचाप बैठा रहा, जाते लिया के आवे। जा। देखा जोखू भाई, भाई यही का हथो हथो बैठावे का है। अच्छा। ए भाई। का भाई यार, काहे चौंकत है? ए भाई। हाँ। के है तू? अरे, नहीं बोला के ले आई, बैठा है हथवा तो है। अच्छा भाई, उपकार करा यार। कहाँ से का भा है? अरे, यही गठिया के लगा से यार, यार। अच्छा, एक निकाल, बगल हो तनी, तू हाँ। मारे झटके में करे जौन कुछ करे। अरे झटका में का ससुर के नाती निपोरी है का? का तो यार? हाँ। इनके तो यार खूने कमी है। ए भाई देखो, का बात करता है यार, अरे दो बोतल चढ़ाए हैं यार। अरे यार, हम दारू की बात ना करते, खून कमी है, खूने का है। अच्छा, हम कहे पानी कमी चाहता है। ना है, चला ढील करे आए हैं। हाँ, हाँ, हाँ। ए, ये दादा, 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 ये दादा। रुका रहा, सही होता, सही होता है यार, देखा इतना खुल गई। अरे खोलत खोलत हमारा खुल जाए भाई। का? अरे दिमाग की टीवी ना फोड़ब आज के बाद। चला, ढील करा। हाँ, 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 हाँ। अरे दादा रे, सजिया, ये सब किरकिट है। हाँ, अब सही होइगी। और का भा है? और भाई, हवा। अच्छा, अच्छा, एमुन लखा, तनी एमुन लखा, एमुन लखा। अरे राम रे, स्वाई। अब सही भा? हाँ भाई, बस सही तो करे, लेकिन हमका लागत मुहना सही भवा, कनवा के नसिया निपोरी जाए। अरे कुछ न हो यार, सही होइए। हाँ, ये पिछवाड़वा और है भाई। घूमा, घूमा तनी से। हाँ, घूमा। हथवा दे, हथवा। हथवा ले। अरे भाई, दाबा जिन हिसाब से दाबा। अरे बाबा रे बाबा, घुसरी के हड्डी। अब उठा देखा, सही होई गयो है। अरे पूछा जिन यार। अरे राम रे। उठा, उठा, उठा बैठा। अरे अब उठाए बैठा का यार? हाँ, उठा बैठा एकदम। अरे सही, जल्दी से, जल्दी, जल्दी। भैया सही? ए, सही तो भाई, लेकिन यार, दरुइया उतर के यार, पिरात बहुत है। हाँ, वो छूट गया था दारू। अरे, पूछा ना, दारू यार, जिन छोड़ावा भाई, मेहरारू छोड़ाई दे चले। ई सब काम ना करे भाई, ई सब काम वकील करत हैं। चल, हमको वकील से मिले के पड़े ना। हाँ। चला तो भाई। कुछ खर्चा बर्चा मिले? या नहीं लिया आया यहाँ भाई, नहीं पूछ ले, जौन कहबे दई देंगे, हम चलते हैं। ए बे रुक, बेवड़ा कतौ सार फंसा दी। पैसवा? का पैसवा? खर्चा बर्चा चाहिए। खर्चा बर्चा ला, 20 रुपये लाई ले। चला तो उसी 20 रुपये ले लेते और ले 50।